हे जिज्जी हे, तोरे दोनों जनी नाई जनतिउ। अरे जिज्जी, बूढ़ा जवन हइन बूढ़ा, अरे अपना सज बज के जिज्जी टीक मटीक लगाए यस घूमत रहत हिन, कलिया करहिन है के वही खदेरुआ घरा गइन जिज्जी। खदेरुआ के मेहररुआ जनते हो कितनी चाल बीसिन बाटे, काव काव कहत है, पता न काव काव कहि दी जिज्जी, भागत चली आइन घरे। अरे वो चाल बीसिन है, चाल बीसिन है खदेरू बहू, उनके दुआरे उआरे कहियो जात न जाया, इहो जान लिहा। खदेरू बहू के भाई तोहरे सब नाई जनते, हम निक्के जानित बहिनी। तोहरे सब जाबे बतिया न कहे रहबे, लेकिन तब वो बतिया झूठे बुढ़िया से कहि दे कि आए के मोटका एस कहे रहिन है, ललका एस कहे रहिन है, दखिनहा एस कहे रहिन, वो केहू ना केहू के नाम लगाए के कहि दे बहिनी। अरे हम तो नाई जाई तो ओकरे दुआरे, तब दुइ तीन दाँव बूढ़ा से चुगली जोड़े बाटे, दुइ तीन दाँव। अब बूढ़ा तो भले कहे, बहुत बूढ़ा से उनसे पटात है, जनतिउ ना। वो चाहे झूठे कहि दे, चाहे जवन, वो जानत हिन कुछ झूठ बोलत है, लेकिन तुरंते बूढ़ा के विश्वास होइ गया, तुरंते आए के मुँह फुलावत हिन और बोलत हिन कि हमरे घरे सब हमार बुराई करत है, जानेउ। भले कहे, और जब वैसे टीक मटीक से घूमिहे तो मनई कहबे करे। अरे जिज्जी, जनतिउ ना, अपने सबके हाथे गटई में कुछू ना आ रहा, तो बूढ़ा के देखा तो चूड़ी उड़ी कैसे लसे रहत ही। आ ए धई के पहिने रहिए हथवा भर भर चूड़ी, हथवा भर भर जिज्जी, बूढ़ा हइन। हाँ जिज्जी, जब ऐसे बनी रहत ही, मन कहबे करे देखे वाले, कहबे करे कोई पतोहिया घर में बाटे, कौनो चीज ना पावत करत, और वह अपना कैसे बनी रहत ही, आदमी कहबे करे। जाए दा जिज्जी, जाए दा, चली कुछ करी ना, तब बुढ़िया आई जाए, कहे तीनों जने पंचायत करत हैं। अरे जिज्जी, बुढ़िया जान तू तीनों जने इकट्ठा ना रहित जल्दी से, तबो बुढ़िया के देखत भरे में मस होत है। वो हरदम कहत है कि तीनों जने के पंचायत हम जानित है, तीनों जने काव करत हो। अब जिज्जी देख ले ना तो जान ले, जिए न दे बुढ़िया, जिए न दे। काहे ना बुढ़िया जिए दे, एस कहत हो? तो उतना डरात हो तबे तो बुढ़िया ना जिए देत बे। हम्मे ना जिए दे, हम तो उनके बरवा बरवा नोचिन आइत है, हमसे लागे, देखा तू हमसे कहियो ना लगतीन, हम एको बार ना छोड़ी, हमसे जहिया लाग जाए। जब तोरे सब डराबू तो बुढ़िया डरवाए रहे, आजकल जाना तू डराए के ना चाही। हाँ बहिनी, तोहरे सब कहू, हमरे एक ठो गाना याद आइ गए ऐसे। आजकल डराए के नाई चाही, सही कहत हऊ। हमरे एक ठो गाना याद आइ गए, तो सबका सुनाई देई। अरे, अरे उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? अरे उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? अरे हाँ जिज्जी, ई गनवा त हमहू जानित है, सहिए कहू जिज्जी, सहिए। अरे उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? हो जनता क्यों घबराई रे? सास बेचारी बर्तन माजे, सास बेचारी बर्तन माजे, बहू खड़ी मुस्काई रे, बहू खड़ी मुस्काई रे। जल्दी जल्दी, जल्दी जल्दी माज ले बुढ़िया, अरे जल्दी जल्दी माज ले बुढ़िया, पानी क्यों ढरकाई रे? जल्दी जल्दी माज ले बुढ़िया, पानी क्यों ढरकाई रे? उल्टा पुल्टा चला जमाना, उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे, जनता क्यों घबराई रे? अरे हाँ जिज्जी, सही कहत हऊ, हमरे गनवा आवत है। सास बेचारी, सास बेचारी, सास बेचारी मसाला पीसे, बहू खड़ी मुस्काई रे, बहू खड़ी मुस्काई रे, बहू खड़ी मुस्काई रे। जल्दी जल्दी, जल्दी जल्दी पीस रे बुढ़िया, जल्दी जल्दी पीस रे बुढ़िया, चूतर क्यों मटकाई रे? उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? अरे सासु बेचारी खाना बनावे, सासु बेचारी खाना बनावे, बहू खड़ी मुस्काई रे। जल्दी जल्दी बनैले बुढ़िया, जल्दी जल्दी बनैले बुढ़िया, लकड़ी क्यों जलाई रे? उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? उल्टा पुल्टा चला जमाना, जनता क्यों घबराई रे? जानेउ दखिनहा, जानेउ कि ना? अब जान ल्या, आजकल के जमाना ऐसे चला बा, देख ला जिज्जी गाना गाए के सुनाई दिही। अब बूढ़ा डेरायु ना, आजकल जमाना बाटे खाना ना बनावा, बुढ़िया से बनवावा, मसाला ना घसा, बुढ़िया से घसवावा, जानिउ? बुढ़िया से करवावा तब बुढ़िया ठीक रहैं। जितने बुढ़िया के नाय करे के परत उतने बुढ़िया मूड़े पे चढ़ी रहथिन। हाँ रे दखिनहिया, सहिए कहत बा ललकी, सहिए। जवन काम करवावे के रहे ना, कुल काम बूढ़ा का अढ़ावा कर, बूढ़ा का। आजकल के बुढ़िए बैठे बैठे ना गलचौरा करत ही। हम तो अब कुछू न करे जाब, अब बूढ़ा के देखा कैसे हम नचाइत है। अच्छा त हे जिज्जी हे, चुप रहा, नाय त कहूँ बुढ़िया आए के सुन ले ना, दोनों जनी के भन्नी भद्रा उतार ले। अरे राम, उहै देखा जिज्जी, देखा तोहरे पिछवा बुढ़िया खड़ी बा, देखा उहै। और जो सुने होए जिज्जी त आज जान ला कि रहाकू त नाय ब्या। इनके तीनों माइन के देख ला भैया, तीनों माई के देखा कैसे हमरे चुप्पे षड्यंत्र रच जात बाय। मुँह पे सब यही अम्मा अम्मा बूढ़ा बूढ़ा करे। अब आरे तीनों माइन बैठ बैठ षड्यंत्र रचत हैं, हमरे चुप्पे षड्यंत्र रची हैं। रचा षड्यंत्र तो सबका हम रचवाइत है। अबहिन भैया लोग कुछ कहब ना, जहिया जाने के बुढ़िया सुने नाय ब्या, देखी त इनके सब आगे आगे और काव कराथिन। हे दुलहिनिया, दुलहिनिया, का तोहनेन हियाँ करत हया? आ जाता देखता का जानी कहाँ निरहुआ बनवरिया हैं, पता नाय बा तनकी लौटा बलाई के। हे अम्मा, या कुछू नाय करत रहेन हमरे सब, यहीं बैठा रहेन है तीनों जनी, हे कहत रहेन कि चला खाना वाना बनाई। आ देखी अम्मा काव करत हैं, नहाइन ओहाइन कि नाय। अरे हम जानित है तोहनेन के हमार बहुत फिकिर रहत है, बहुत फिकिर करत है तीनों मिला। और जो तनी ओहनेन के बलाए के लइके आओ और चली हमहू नहाई खाई। जाइत है अम्मा, बलाए के लइके आइत है। हे ललकी पतोहिया, चल के ते खाना निकार दे। अरे बूढ़ा, खनवा त निकारित, हमार मुड़वा बहुत तेज पिरात बा बूढ़ा। हम का करी, निकार ना पाइब खनवा। इहे बड़की जिज्जी से यही कहते रहेन है कि जिज्जी हमार बहुत मूड़ पिरात बा, कुछ करे के मन नाय कहत बा। रहाई दे तै निकारे का, दखिनहिया बा, दखिनहिया चल के निकारे। हाँ चलित है अम्मा, चलित है। जाइत हम तनी देखी कहाँ हैं, हेर के लाई। आवा ललकी जिज्जी, जल्दी जल्दी, लागत है बुढ़िया सुने नाय बा। अरे जो बुढ़िया सुने होत जिज्जी न ते आज जिए न देते अब्बे। बुढ़िया के रजामंद तू न जनबू बहिनी, सुने होए त ऐसे बनतू बने, बादे में पोल खुले। आ जा जिज्जी, खुले त खुले जवन होए। उनके तो दुइ जनी निकल गई बे। अब हमार ड्यूटी लाग बा, हम जाई उनके सबका हेरी, कहाँ हेरी, कौने कोने कोने। जात हई भैया, हेरबे करब कहाँ हैं। कहूँ दूरे तक ना निकल गए होए, ना तो हम हेरते रहब आज दिना भे। हे भैया, कहूँ दूरे तक निकरा हया का स्कूटिया लइके? वैसे सारे से काव कही, अब्बे ऐसे बताई दियब ना, तो जाए कुल मोटकी से बताई दे, ऐसे चाल बेसी खेली अब। हे भैया, वहीं रामपुर बजरिया तक जात रहे और कहूँ ना, कहे जाई तनकी रामपुर घूमी आई, तनी जलेबी उलेबी ले आई, तहार भौजी कऊ दिन से मंगावत हैं, तो हम जातो ना रहे है, आज सोचन कि जाई लेहे आई। तो हे भैया, चलते हमहू के लियाए चलते, हमहू चलित तनकी जलेबी सलेबी खाए आइत, और देखित और कौनो चीज मन कहत भैया खाए ले आइत। ए, देखा, तू सारे कबाब में हड्डी बन गया। कहाँ त स्कूटी पहले से बिगड़ गए, मैं देखत है खड़ी करे है, वो बिगड़ गई बाटे, चलते ना ब्या। लागत बा अब जाई ना पाइब, तो हूँ लियाए चली का जनी कौने गली। हे भैया, तू स्कूटिया पकड़ा, हम पिछवा से ठेली और चला वहीं अगवा जौन एक ठो बजरिया ना बाटे, वहीं सैरा बाजार बा, सैरा, वहीं सैरा बजरिया में दुइ तीन मनई बनवात हन गाड़ी राजू नहीं के, चला वहीं बनवाई ल्या और तब दोनों जने चली। चला तू पकड़ा, हम ठेली। अरे चला राजू नहीं के, इतना दम लगाए हई तब। हे हो, कहाँ जात है स्कूटिया लइके? चला का जनी का अम्मा मुहान ही तोहका बलाइन है। जाया बादे में, पहले अम्मा को सुनी आवा जाने, नाहीं तो अब्बा जो गुस्साई गई हैं तो केहू को न हुई हैं। चला हो भैया, भौजी आई गईन बलावे। चल सारे आओ चले, चले अब चलही के पड़े। चला देखी का करे बलावत ही, का उनके घटा बा। हाँ चला जल्दी से, नहीं तो अब हमें गुस्सइहैं। हे सारे भाग गया, स्कूटिया वहीं रहाई दे, चलाओ। हम तो सोचे चलत हई, अब्बे कुछ बनवारी से गठाइत है, उनके चलिया जानत हई, वो जहाँ जात रहे, अब्बे जब पहुँचित ना, और कहित भाई हम कुल जानत हई कि तब अब हमें खियावा पियावा, तो अब्बे सारे खियौते न, लेकिन काव करी, कुल तो काम बिगड़ि गया। अब जाई देखी का करे के ताई बलावत हईन। का भय माई, का बलवाए है? ए भइया, का बलवाएन है? कहत रहेन है, तोहरे तीनों जनी जवन हई, आ दू ठो तोहरे भइया, एक ठो तोहार मेहरारू, हमरे चोरी चोरी बहुत षड्यंत्र रचा थी हमरे ताई, इहे जान ल्या। अब कहाँ गए निरहू, उनहू के बलावा, उनहू से बताइब। तीनों जने आवा, तीनों जने से बताइब कि तोहरे सबके मेहरारू जवन षड्यंत्र रचत हई, लइ लइ आपन आपन चला जात जा परदेस। हमरे घरे केहू के रहे गुजारा नाय बा। का रे झिनकुआ के अम्मा, हम काव सुनत हई? काव सुनत है, हम काव जानी? अम्मा तो कहत बाटे तोहरे सब षड्यंत्र रचत है हमरे पीछे। हे झिनकू के बप्पा, बताई, वहीं आज हमरे तीनों जनी बैठी रहे, और वहीं नाटक होत रहा, हमरे लोग रहे एके नाटक करत हैं, तो कहत रहे जब हम बुढ़ाब ते ऐसे बनब, तो हमार पतोहिए यस कहिए, तो ललकी कहिस हाँ यस कहिए, इहे कुल नाटक होत रहा। अब बूढ़ा सुने होइए, इनका लाग होए कि हमार पतोहिए हम्मे कहत हैं। तब का माई गुस्सा आई जात है, इन्हें तीनों आपस में नाटक करत रही तो करई दे, जब तोरे मुँह पे कहिए तब कहे ना। अरे सब जितना नाटक करत ही हम कुल जानत है कुल। नाटके करत रहे बूढ़ा, तीनों जनी वही नाटक करत रहे और कुछ ना। अरे बूढ़ा, तोहका लागत बा हमारे सब सही कहत रहे और कहियो तोहका कुछ कहे है? नाही अम्मा, सब जनी इहे नाटक करत रहे है कि जब बुढ़ाई के होए त ऐसे ऐसे कही जाए के होए। अम्मा के तीन पतोह हैं, ना केउ कहत बा, लेकिन अपने सबके एक एक पतोह हैं, जब बुढ़ाई के होए त ऐसे पतोहिए कहिहैं, इहे अम्मा सब नाटक उतारत रहे है। तब का माई, उन्हें तो तीनों कहत हैं उहे बतिया, तब का तो जौन बाटे नौटंकी करे है। चला चला, हम तीनों जनी के जानत है, चला। तू दहिजरू के पूत, उहे सुनब्या, उहे जौन मेहरिया कहे, जौन भयहुए कहिए, उहे सुनब्या दहिजरू के पूत। तोका हमरे ऊपर कहियो भरोसा रहा है कि आजे रहे? जा माई, केहू के बतिया पे तो हम सुनी कि हाँ, इनका कहत रहे बूढ़ा का, तबे तो मानी। झिनकू के बप्पा, उन्हीं के बतिया मान ला, मान ला बूढ़े के बतिया। अब उनका लागत बा हमारे सब बूढ़ा के कहत रहे। चला मानत है माई, तोहरे बतिया मानत है, आज के बाद ना कहत जइहें। हाँ, आज के बाद अगर हम्मे कुछ कहत गइन तो हम घरा में से निकार देब हथवा पकड़ पकड़, इहो जाने लिहा। चल माई ठीक बा, आज के बाद कुछ ना कहिहैं, आज के बाद तोहने कुछ ना कहा रे माई का। अरे बड़े जने, हमरे सब कुछ अम्मा के नाई कहत रहे है। अब आज के बाद हमरे सब एकदम में ना बोलब, अपनो ना नाटक ओटक करब, कुछ ना करत जाब। हाँ, उहे हम कहे चाहित है कि कौनो चीज न बोलत जाया। ठीक बा बड़े जने, ठीक बा।